अम्मा हो। हम जाइत है ना, तनिक बजारे जात है, इहे जाई परसवा फेर के, और ये अपने सड़िया के मैचिंग का लई आई। वो दे रहे अपना लइके चला रहे, हम लइके गइले ना रहे, ना तो हम लियबे ना करीत। तनिक तनिक इन ललछहू बा, हमार सड़िया देखो गुल बिहवा है, ना ते गुलबिया सड़िया पहिन के जाइत बाटी कि यही के मैचिंग के एकदम लई ले। अरे अब आ जाइए दिन पीछे रहू तो फेर फारक, हमरे बहिनी आवत ही एकदम पहुंचही वाली हैं, अभी इनका फोन लगाए रही, कहीं दीदी हो हम एकदम किनराई गई तोहरे गाँव का लंगाई गई, आवत ही हैं घूमे टहरे तनी। अच्छा, आपका बहिन आवत ही? ये हमारे जैसे तू सास भई वैसे वो मौसियरी सासु भई। अब रह दो तब आज कैंसिल करी था, नाई जाबे। यहो ना कहा सासु के बहिन जानो सास। हाँ तो वही ना ते कही था पतोहिया कि एकदम अब पहुंचही वाली हैं, या बहिन है पुनवा लगाए रही कि एकदम गाँव किनरवा पहुंची है। अब वही है कहिए कि दादा कैसन पतोह सुनिस कि हम आई था तो चली गए बाजारे। कहियो जाए और दूसरी रोज केहू के मोटरसाइकिल से चली जाओ, फेर के लेके दाना से चली आयो। ठीक है अम्मा, कौनो बात नहीं, वो कहे रहा मनैया कि चाहे जब कह दियो मलकिन आप फेर जइहें, हम्मा पसंद ना आई है। तो जिनको पापा पुन लगाइन तो कही कि कौनो बात नहीं है, जहिया मौका पावे तहिया आवे फेर दिए। फेर कैसे ही सड़िया के रंगक लिया। अरे अच्छा चली जाओ फेर आयो। ओ वाह देखो वो मौसी आयो गई। ए यह देखो देखो कहे नाई रहन कि एकदम अवही वाली हैं। गोड़ धरी थे दीदी, दीदी नमस्ते। नमस्ते नमस्ते, आ बहिनी आओ बैठो और कहो। सब बढ़िया बा दीदी, जौने बीत बिताई जाए। मौसी नमस्ते। जियो सुखी रहा और कहो निरहू बहू अपन हाल चाल अच्छे आयु? हाँ मौसी हम अच्छे आई, आपन बताओ। हमारा बढ़िया बारी है दुल्हनिया, कहूँ जात रहे का लम्मा? अरे लम्मा का हो है जात रही बाजारे आपन ये परस फेरा, हम कहे ना बाजे दिन रह गए। बहिन हमारा वहीं यहीं आवत ही पहुंचही वाली हैं, अब रहे दो आज कैंसिल करत, मने कैंसिल कई नहीं। भले भाई तो जानो नीक ही दीदी तहर पतोह कैंसिल करी, हमरे पतोहिया तो मुंह फुलाई लेती। नाई तो हमार पतोह तो कुल बहुत हमार बात माननी। पतोहिया, अरे खड़े खड़े मुंह का देखा तू, जा परसवा धई दियो और पानी वानी लाओ तनी मौसी खाती। अच्छा अम्मा ठीक है, लाइत है। ठंडा पानी फ्रिज में से लायो। हाँ हाँ अम्मा ठंडा लाए, ठंडा है। और कहो बहिनी? सब बढ़िया बा दीदी, बड़ा व्यवस्था कइली हो, दू दू तीन तीन घर ही गाँव में बनवाए डारियो। मने हलंगिया छपरा छावा रहत तो टीन धई दियो, और हई बंगलोर वाला नरियो मंगाई हो। हाँ, सब सब व्यवस्था कुल कराए डारे है। अरे हमार लड़किया बाले पतोह बेटवे सब कमात हा, बुढ़ऊ पेंशन पौता है, तो हम कहे ना बैंक में जमा करे ना कोनो फायदा है, धन वन छुपा के ना धरे के चाही, रुपया पैसा बैंक में जमा करे रहो के देखा था। हाँ, बहुत जने हैं 20 लाख, 25 लाख, 30 लाख, 50 लाख जौन कुछ आटत जुए था बैंक में डारे रही है, छपरा झुलाए रही है। अरे बैंक से डरियाई के बनवाए चनवाए के आँखी से देखावे वाला काम करे के चाही, आँखी से जे देखी ते कही हाँ लहका थक कोठी है पैसा वाला। और का सही कहू दीदी, अरे बहुत मनई हुआ था बचा बचा धरे रहिया बैंक के महिया और खपड़ा छपरन दिन कटी है और देखे वाले कहीं आटत ना आई है। हाँ यही मारा हम डरिया डरिया बैंक के मा एक चवन्नी नहीं रखे है। कुल दू दू तीन तीन घर बनवा बनवा धन देखाई थे दुनिया। और ये इतने नाई रे बहिनिया, बड़ा बढ़िया बढ़िया बर देखो हमरे नतियन नतियन का आवत है। हाँ तो धन देखाए तो बर देखो अइबे करे जब अच्छे धना देखात है। अब वो पैसा बैंक में डारे रहतू ना बनवातू चार चार जगह घर, तो कौनो पूछता हाली जनते कुछ है ना। और का? ले आजा मौसी जी, ले आजा पानी। ले पिया आप। ओ भाई आपका बैगवा हम धई आए थे कोठरिया। रे दादा रे दादा, का रे पतोहिया तो बौरान रही बने बिस्कुट लइया है। बढ़िया हम इतना बढ़िया देसी घिउ का लड्डू मंगाए है अपने बहिनिया कती। उ नाई तोरे देखान फ्रिजियन। हाँ अम्मा लड्डू यो मंगाए रहू मौसी कती, हम नाई ध्यान दिहन। अरे वहीं बटालवा में से पनिया डरियायु और तोहरे लड्डू या नाई देखान, जा लड्डू लेके आओ। और सुनो, हमरे बहिनिया का बैगवा एसिया कूलरवा वाले रूम में धई दिहो, वहीं सुताए ठंडे ठंडे। अच्छा अच्छा अम्मा ठीक है। एक पलेटा कम से कम पौवा भर लड्डू लाए। ठीक है अम्मा। का करे दीदी, पतोहिया दुनिया भर दौड़ावती बाटी है, पी लिया पनिया, का करे इतना परेशान करत हो दुल्हनिया? का हम बिस्कुट नाई खाइत अपने घरे? खा ले बिस्कुट हो। अही पनिया बोरी बोरे बखा डट बढ़िया सुन्नर। अरे काहे हम इतना महंग लड्डू देसी घिउ में बनावत है, बड़ा मशहूर है वकर लड्डू या। खा के देखो। बहिन हो कौन सा रोज रोज हमरे घरे एगो दो चार रोज का आयु। हाँ ले लियो मौसी जी, लड्डू यो लइया ना गिलासो लइया। हाँ, वह हमहू कहबे रहन के ठो गिलासो लइया, काहे से खाली लोटवे लाग धई गई। ले मौसी खाओ लड्डू। खाओ बहिनी खाओ, देखो चीखो बहुत बढ़िया लड्डू है। खाई थे खाई थे भूख नाई लागे, घर से खाए वाक चली रहन। तो यसे का मौसी, अब हमरे लोग का फर्ज है तुहाँ चाह पानी पूछक के नाई? सुनो हे पतोहिया, जाहो छपरवा पर से ठो लेवकी तूर ले, अब का बोला बेसन फेंटी डार, थोड़े का अगर चौरा पिसना ना हो देखो राय हुआ तो सूजी फेंट ले। हाँ, वही बेसनवा में ऐसे एक पसर सूजी फेंट के और बढ़िया मसाला वसाला मिलाई के लेवकी का पकौड़ी छान डार और बढ़िया गाढ़े दूधे का लबाब का चाह बना डार। तनिक नाश्ता हो कुछ हो जा, खाली पनिया नाई ठिकाई। ठीक है, मजा आता है। या दो ठो हरियर मरचो उतर दी, हमरे बहिन तीत बहुत खाई ली। अच्छा। का करे दीदी, परेशान करत हो पतोहिया कही गर्मी में। अरे का परेशान होई है, तरुआ भुजवा हरदम मना करत है। पियो तू पनिया पियो। अच्छा दीदी पीत है। अरे कहो दीदी, जीव जुड़ाए जात है एसिया महिया। अब ऐसे तोहरे घरे तोहरे लगे रह जावे तो हमार तो एकदम आदत खराब हो जाए, बिना एसी तो हमरे अम्मा ही नहीं लागे हमरे घरे। हुआं खाली कूलर पंखा बाय। अरे खाई लियो चार रोज ठंडा बयार, बयार तो नाई मारत है, खाली कमरवा ठंडा करत बा। अरे उहै मने तनी तनी जैसे बैरियो मारत है। हाँ, अरे रतिया ओढ़े के परा। हाँ तो मने एसिया म सुतबू तो ओढ़े के नाई परी, नाई ओढ़बू तो जुकाम हो जाई। कहो दीदी, फुल कई दियो तो एकदम जाड़ लागे लागत है। हाँ, हम तो कमे कराई थे लड़कन से, कही तो कमे राखो, नहीं मरी जब दादा जुकाम का। बड़ा आराम वाला चीज कुल धई है। हमरे यहाँ तो मर्दू जिंदगी भर शराब पीन अटतन रहा। अरे तो तू बिगड़ायल पा हियो, शरबवा पिए डारत तो कहाँ साटी? बुढ़ौतियो महिया नाई छोड़ाए पायू। बुढ़ौतिया, बुढ़ौतिया काव कहावे? जवानी से लेकर बुढ़ापा भर पिए, और बुढ़ौतिया में तब काव छोड़ी हैं? ये जवानी में आग मूते है, ते बुढ़ौती में नाई बुताई, ते मुतबे कई। चलो अच्छा जाओ, का कही लेबू, नसीबिये वैसे रहा। कई लो 4 बजे आराम। हाँ दीदी, चलो बाबू बूढ़क बहिन कत्ती, बढ़िया घुइया के तरकारी मसालेदार बनाए दिहन है, अब कोहड़ौरी के तरकारी मसालेदार आलू मेरई के बनाए दिहन है, बढ़िया दाल छौंके है, हरियर मरचा धरे है, घिउ पोड़ चपोड़ के रोटी भात, और काने के तरकारी। तीन तीन मेर त खाली तरकरिया बनाए है। या पतोहिया। हाँ अम्मा। अरे होई ग रे पतोहिया खनमा? हाँ, परसे तो हिउ मनो। हाँ, हाँ अम्मा, अरे तोहरे आवे से पहिले हम लइके आवत रहन। ए, तनी घिउ लगाए दे बढ़िया रोटिया महिया, बढ़िया लगाए दे सुतारे चपोड़ी के। अरे अम्मा, तोहरे कहा से पहिले हम बहुत बढ़िया घिउ लगाए है, रोटी में चुअत है। हाँ, तो झट से खनवा लइके आओ। हाँ अम्मा, आइत है। लाओ वही कुल्हरवा वाले कमरा में। हाँ, हाँ, वहीं आइत है। घिउ आ रही बतावे चपोड़ी के लाओ। इतना मोहाती हो अपने बहन का तो घी बोतलवा लइ जाओ, ढक्कनवा खोल के मुँह में सीधे ना दो, पीने घटर घटर। हाँ पतोहिया, अरे ता गिलासवे खाली छुच्छे दे गए, तनी को पनियो लिहे आ लोटवा। हाँ अम्मा, हले लियो पनिया। खाली गिलासवे महिया पनिया दई दियती हो, लोटवा दई दिया करो। कबो लोटा में देबू तो गिलास नहीं, गिलास देबू तो लोटा नहीं। अरे अम्मा, तो हम कुलरवा वाले घर में लइके गए रहन, वहीं खनौ धरे रहन, वहीं गिलासो धरे पनिया, ओकरे बाद कहन जाई लोटवा में लई आई, तो देखी था वहाँ केउ हइये ना, इहे घुसुकी आई हिया। अरे हम ही कहन तनिक हेसियम चलो, वहाँ चलबू तो दुई कौर ज्यादा खाई जाई, कुलहरवा खवैयो गरम गरम दियत है सैतिया। खाओ बहिनी खाओ। जौने में कूलर है, हम खाना धई के आन घुसका लाई हेसिम। बूढ़ा अपने बहन का हेसिम रखा चाहती। अब का करे, गर्मिया में इतना परेशान करी पतोहिया, तीन तीन मेर तो खाली तरकारी बनाए बा, काने के तरकारी। हई आलू कोहड़ौरी के तरकारी देखात बा, और हई देखात बा मनो घुइया के, हरियर मरचौ दिहे बा, कटोरी में लाल लाल दलियो छौंके बा। अब वही किनरवा मस्कौ धरे है मक्खनवा। हाँ देखात बा। इतना मेर के तरकारी बनावे कौन जरूरत रहा, दाल भात तरकारी रोटी बन जात उहे बहुत रहा, एक्कई मेर तरकारिया हम खा ली। अरे उ का बोला भुइया के तरकारिया खाली बनायो है ताजा। हाँ, बकिया हऊ जवन कोहड़ौरिया के तरकारिया है उ कलिया सझवा खुआए, और जवन खटैया डारी कनवा के तरकारिया बनाए है उ भिनहवा खुआए, आज भिनहवा। हाँ, मने गर्मियों में खराबो नाई हुआ था, एक ठो काल का हुआ, एक ठो आज भिनहवा खुआ दिए थी संझा। हाँ, तो जिनिया सझवा को है, का बोला खाली ओथुआ का ताजा हुआ है, ये का। तो दलिया तो हिसाबे परों खोई। नहीं, नहीं बहिनी, दाल भात तरकारी कुल आजे खुआ। वह खाली दुई तरकारिया हुआ, एठू का बोला, कलिया भिनहवा खुआ, एठू नहीं, एठू कलिया सझवा खुआ, एठू भिनहवा खुआ, यह दुनिया सझवा का मनो वह घुइयावा बनाई से। अरे वो का बोला मौसी ना, हमरे घरे हनाते नाई खराब होत कि हमरे यहाँ फ्रिज, और वही फ्रिज में जौन जौन तरकारी बढ़त जात है, धरत जाइत है, तो केहू नात मात आवत है, तो करे आगे पान मेर सजा के परसित है। बताइत ना तो बूझियो ना पौती। तब तो बड़ा फायदा है फ्रिज लिया माँ। हाँ, तो मौसी एक ठो फ्रिज जो खरीद ले हुई, तो चार पान मेर का तरकारी हम बटोरत जाओ, जौन बची जाए खाए से। तो एक दिन नात मात आवे, पान मेर तरकारी उनके आगे धई दियो। बढ़िया आइडिया है। तो एका खाए रोग बेवात तो नाई धरी दादा। अबहिन तक कुल तो हमरे नाई कुछ धरा, घटत बढ़त है जौन तौन पतोहिया फ्रिज में धई देती बा, जब बच जात है। भिनहकवा जब बैठी तो खवाई देती बा हमें। तो ठीक है, तीन मेर का बासी तरकारी फ्रिज का आज हमहू खा के देखी कैसन हुआ था। खाओ, खाओ मौसी, कुल ताजा है। लाओ दियो लोटो पनिया हमें, अब गाढ़े जाओ इलायची बोक के दूध खौलाई दियो, अब आधा घंटा बाद दे दियो मौसी, तार दूधो पी ली है। ठीक है, महलो लोटवा। यही लागे जाओ खौलाओ, तब खाद भरे में खौल जाई। अब आधा घंटा तो खौलौते लागी। अरे तो वह तो कहना आधा घंटा बाद दिहो। पचे ना पावे कि दूधो हुलेर दी। खाओ बहिनी खाओ, निहारो ना, खात है। हे भैया निरहू, तनिक बच्चा चला जाते बाहर बाजारे, देखो तोहरे मौसी आही, तनिक फलो फ्रूट आन दियो। जब से आही वह खाना में, वह खाना में। अरे तो का भा खनवा के सथवा तरुआ भुजवा नाई बनावत ही? जाए थपा लाई आए फल। हाँ तो बाबू सुनो, फल फ्रूट लाई आओ, खाई ने चार रोज का यहाँ ही मौसी हो, तहार जैसे हम महतारी वैसे बनहू। कहो ना का हमार सग्गे बहिन होया बाबू, जानो तोहरो महतारी समाने है। अरे तो ऐसा फल फ्रूट उतना बढ़िया ना मिलत बा, गर्मी के ताव में कुल झुरान सुखान जात बा, रोके घर हुआ फल वाले साइत। जाए थे ना वही उहे उ लई आई, हिलवनवा लई आई। जाओ उहे लई आओ, कुछ लई आओ, फल अगवा चला जाए उनके, कने खाए हैं फलो ई। अच्छा ठीक है। करे अम्मा मौसी का तो बहुत महंग पड़ गया हरिये। अरे का महंग पड़ गया, का तहार हिरन खाए लेथी? अरे मने काहे नहीं तमाम बिजली बिल आए जाए, रोज एसी में सुतावे थी। अरे तो ऐसे का तनिक 1000 खान ज्यादा आए जाए बिल और का गर्मी भर। जाओ तू झट से ती फल फ्रूट आन दियो, तहार मौसी खाई है। अरे अच्छा जात ही दुकान उकान खुले दियो, का जल्दी आने हो? हाँ तो ले आयो, भुलायो ना। बताओ अम्मा तो अपने बहिन के यहाँ पूरा बौराए जाइली। अगर दौराए डारती हैं, दुकान नहीं खुले मौका देती कि खुल जाए। या कहना है पूछती बाबू तोहरे लगे पैसा वैसा है कि नहीं, लाओ दे दी जाओ फला ले आओ, खाली फरमाए दी। और देखो वह पतोहिया फल काटे खड़ी बा, ले आ, ले आ दुल्हन है धई दे। फल हम तो जानी फल ये वो हिलवाना। हाँ मौसी खा ले, बहुत ही मीठ बा, ले लियो खा के देखो। ये दीदी, अब हम तो कही था ना, अब हमार विदाई कई दो। हाँ, नाती पोता घरे हर भर डुडुआत होइहैं कुल। अब चार चार रोज संथाई लिहन, टहल लिहन, घूम लिहन, मन तनिक बदल गए। अब हम चली। अरे काहे अभी और रह लियो? का आयु का जाए लागू, कम से कम 10 रोज तो रह लियो। अरे हमारे दीदी 10 रोज नाई नुकसान बा, छोटकी पतोहिया अपने नैहरे गए बा मैया ही। अब ओकरे रहे हमें जरूरी है, नई नवेली अभी हुए, अब तनिक दुआरे पर सास वास बैठी थी कि के आवे जाए तो के का भी चिन्हती बा। वो आई तो बड़की चली गई अपने नैहरे, अपने लड़कन का लेके घुमावे टहरावे। अच्छा वसरी बान्हा बा। हाँ, तो मने अब रुकबू ना आई, तहार मन एकदम बन गया जाए का? अरे तो का करिया बनाई ने बुकानी बाए, अब भेज दे दीदी, हम ना इतना दिन रखा, हमरे बुढ़ऊ डुडुआत होइहैं अकेला हमें बिना। अरे अच्छा हिलवनवा खा लो मौसी। हाँ पतोहिया, बहुत टहर घूम लेहन, बड़ा सेवा केहू बच्चा ही गर्मी में दौड़ दौड़ तू, दौड़ तू हाँ और सुख मा रखे। अरे तो का बा मौसी, तो हमार रोज का काम हुआ। ये दीदी, अब बहुत देर ना करो ना, हमार तैयारी बनाए दो, हम आजे चली जाई। लागत है जियरा बनाए तहार लागत है। ना जियरा लागे बात ना है, नीक तो बहुत यहाँ लागत बा, लेकिन अब का रोज का। घरे तो जाए परी एक ना एक दिन, निकरी जाई, अब नाई नुकसानी बाय। अच्छा खाई लो तब हम जाई साड़ी सूड़ी लाई तुम्हें दई दी। अरे रहाई तो साड़ी सूड़ी कवन, हाँ, अरे अब वैसे थोड़ा भेज दिया बाय। या मौसी, हमहू अपने तरफ से आपका एक ठो गिफ्ट दीत है, जाइत है लाइत है। अरे पतोहिया रहाई दे, तू का गिफ्ट उफ्ट हम्मै दियबू, आय, तू रहाई दियो। नाही मौसी, अपने नैहरे रखौनी बन्हाई साड़ी एक ठो पाए रहन हमरे भैया दिए रहे, ओका दई दी, और नीक पहिन डारे, अच्छा लागी। अब नाही मनबू, देबू जरूर तू। अरे अच्छा का भा पतोह दई देती बा, पहिन डारे का भा, कवन पतोह ना सास का देती। हम पतोहिया कते दूसर खरीद दिया। रुक जा मौसी, लाइत है। सही बहुत मीठ बा दिया बहिनी। ओ ले, भुला कुल खा लेन, तो पूछबे न किहन, इतना नीक लाग। अरे तो का भा, भल भाई, ठुस वजह लाए बा। फ्रिजिया म धरा बा, बदियम हमहू खा ले कोनो है। अब रुक जा, हमहू सड़िया आन दी, जो तुम्हें दिया बेहाई लाई आई, जाई लाई आई। ससुइयो दिए, पतोहियो दिए, तो डबल पाई गन। आई गई दीदी बड़े हाली। अरे ऊपर बकसवा धरे रहन, जानत रहन कब चक्कन जाए बे, लागो तो हेरी। हाई रुपया हो 2000, एका ब्लाउजियम झट से चोरवा ले, पतोहिया देख ली। ब्लाउजियम चोरवा, ब्लाउजियम, ब्लाउजियम। अच्छा ठीक है। मौसी देखा जा, अच्छा है? हाँ, सड़िया तो बढ़िया बा, लेकिन रहाई दे तू, दोनों जनी का करे खर्चा करत हियो। ले जा मौसी, हई 1000 रुपया गए अपने सखी से उधार मांग लान है। काहे से बिना हमें सम्मा कहत रही कि बहिन हमारा चक्के बिचक्के जाए लागे तो हमरे लगे रुपया ना है कि दई दिया। तो हम गन मांग लान। नहीं करे पतोहिया गए मांग लाए रे, हम उन्हें दई दिया भाई। हमरे लगे 10 5 पकड़ाओ फूटी कौड़ी नहीं रहा कि बहिन हो जाती तो पकड़ाई दी। आई बहिनी देख सड़िया कैसा। बढ़िया बा दीदी, बढ़िया बा, बढ़िया बा, बहुत महंग देखात है। नाही ढेर महंग ना है, 1000 का हुए। आवे जाए लाग बा, चाहे घरे पहिन डारे हो। नाही दीदी, काहे घरे पहिन डारे, आवे जाए लाग बा, बढ़िया बा। अब मौसी हमरो सड़िया मध्यम ना आई बा, वो 1000 से ऊपर का 1500 का साड़ी हुआ रखौनी बनाई पाए हम। हाँ, दुल्हनी वाला नीक देखात है। तो ये दुल्हन, जा तू हमार बैगवा उठा लो तू, वहीं धैली कुल। अच्छा मौसी, लाई था। बड़ी नीक पतोह पाहु दीदी तू। हाँ, पतोहिया कुल कसमाही। मौसी लिया जा बैगवा। लाओ गोड़ो धई दियो। हले। अरे दादा रे, वो दोनों सड़िया धरे ने तो और फूली का बैगवा। कैसे लेके जा? अरे कौनो बात ना है मौसी, साड़ी हल्का हुआ था, मुड़ो धई के लेके चली जाओ। कैसी चली रे दीदी? आओ ऐसे निकल आओ। मौसी पा लागी। जियो सुखी रहो बचावा। मौसी फिर ना आयो। हाँ, हाँ, आइबा, आइबा। ये है अम्मा। हाँ, कहो, कहो। ऊ का बोला अम्मा, हमार छोटकी बहिनिया फोन करे रही ना। हाँ, तो का कहती तार छोटकी बहिनिया? अरे, ओकर अभी बियाह गौन नाई पटरियान कहूँ। अब तो तोहरे माई दादा को अगर कहूँ बियाह गौन कई दिए चाही दादा, चकरियाठा होत चली जाती। ये अम्मा, अब तब लाग है कहूँ मने जैसे मानो लाम नेर सुनात है कि मने हाँ कहूँ पटरिया जाए एक जन ही। अरे, काहे हम खुल के नाई बतावला का? अरे नाही अम्मा, खुल के काहे नहीं बतावला का? एक जन ही बातचीत चलत है, होई सकत है पटरिया जा अम्मा, हमरे बतावत रही, कहत रही। ये कहत रहन ना अम्मा। हाँ, बोलो। कि का बोला, हमरे छोटकी बहिनिया फोन करे रही, कहत रही कि दीदी हो, हम आए तोहरे घरे टहरे, और नहीं तो हमार बियाह गौन होए वही जाए कहूँ, तब अपने ससुरे मनइन से परमिशन लिया परी, तब का जानी उनके लोग भेजा कि ना भेजा, और का बोला सबसे पूछ पूछ आवे परी, और सभी माई दादा के सहारे है, तो हम आई थे दीदी तोहरे यहाँ टहरे, तो हम कहन बहिनी तो का भा चली आओ टहर जाओ। अरे तो आवत यहाँ तो करो स्वागत का, हम बतावत हो बहिन तहार आवत ही, खुश तू होबू। ये तो रे बुढ़िया। यह कहन अम्मा बताए दी कि मने आवे वाली ही, काल परसों भरम के जने आई जा। अरे तो डोली कहाँ लेके परछो उतारा और का? कोनो गलत कही तो कोनो बियाजा कही था? कहन बता दी अम्मा गार्जियन हो। फोनवा ना आए ना हमरे लगा करी तोहरे बहिन कि हमसे पूछा। तुहाँ गार्जियन समझी तुमसे करी आवे थी आवे। करो स्वागत अच्छे और का? वो लेवे तो खुश है नहीं भाई, बताओ ले। जाए वो घर द्वार सफाई ली, हमार बहिनी आती हमरे वैसे खुशी है। ए दीदी, ए दीदी, दीदी। अरे बहिनी, तै आई गए रे कमवैया। हाँ दीदी, आई गए, चलत चलत गोड़ पिराए लाग। और हुआं जीजा पठायो नाई देहु कि आवा हमरे लिए आए लाग तो चौराहा पर से। अरे तोहरे जीजा जरा लाग, कहत हतनी मोट तहार बहिन हमसे ना संभरी। जीजा तो और मजाक करत रहत हाँ, जान परत तुहें दो बार पा हाँ। और दीदी तहार बूढ़ा नाई देखा थी। होइहैं कहूँ यही टोला मोहल्ला में कोनो मेहरारू से झल्लती होइहैं पवारा। और बता मम्मा अच्छे हैं, पप्पा अच्छे हैं? नीक करी बहिनी टहरे घूमे चली आई, हमरो जीव लाग रहा, आखिर बियाह गौन होई जाई तो आने घरे दुआरे चली जाबू। यही नाते हमहू कहन दीदी कि जाए दीदी के यहाँ टहरी आई। अम्मा पप्पा जुरते कह दीन जाओ, मने भले हैं ना? हाँ, हाँ, अम्मा पप्पा भले हैं। ए दीदी रही हम कुछ खरीद नाई पाना, खाली अपन कपड़ा उपड़ा लेके चली आए हैं। तहार बुढ़िया कुछ कही तो नाई कि तहार बहिनिया कितनी कंजूसी कुछ लाई से नाई? हमार बूढ़ा का कहिया उन्हीं बहिन का ले आवे नी, झुलावे हाथ चली आवे नी। पूरे रे दीदी, अभी तो तोरे बूढ़ा बहिन जल्दी आए रही। वो बियाहल थोहल ही दादा छुच्छे हाथे चली आवे थी बुढ़ौती महिया। हम तो अभी कुंवारी है जानो नाई लाइन तो हमार कौनो बात नाई है नहीं। वह तो जो हमरे बूढ़ा कुछ कहिए वही है, कहिए तो नाई वैसे, लेकिन अगर कहिए वही है तो कह दियो कि कौन सा बियाहल थोहल है। हम नाई जब बाबू कुल कहे, हमरे तोरे बूढ़ा बहुत डर लागत। डरात रही तो वैसे हमसे। अरे कहूँ खा ली है। अच्छा चल ना बहिनी, चल पानी वानी पियाई। ना बैठो, चल एसिया वाले रूम में बैठाई, एसी लाग है। अरे खप ठंडा ठंडा हवा खावे अब। हवा? अरे मने ठंडा ही खावे, कमरवा जैसा बर्फ हरिया। चल चलो, हम हुई एसी के मजा ले ली। आ, वहीं में रहू बैठी तब पानी लाई था। आहो बाबू घपालू भैया, काहे कुर्सिया बैठा रहे, उतरी पड़े हो। अरे का करी आजी, कितना घड़ी भर बैठी हो, इतनी देर तक बैठा भी, तुहीं तो बतुआत रहन। अब चली हमहू घरे दुआरे, तनी हमार मेहररुआ गोरते होई। कहो भैया, अरे तोहरे लड़के बच्चे ना आए रुकत हो, कहूँ अपने मेहररुआ कहूँ डांगडरी वांगडरी ना देखावत हो। हमसे तहार हाली भेटिए ना होत कि कहियो तुहें मिलो तो समझाई, कहूँ ना हो झराओ फुकाओ, कुछ देखा सुना लो कोनो बाबा वाबा। बहुत पहले अट्ठू बाबा के देखाए सुनाए रहा, कोनो फायदा नाई भाई। अब यह प्लान बनाई थे कोनो डॉक्टर के देखाई बढ़िया। हाँ भैया, ना बोला का बोला, चला जाओ, चाहे कि तो लखनऊ चला जाओ, कि तो का बोले, चला जाओ हुआं गोरखपुर मा, यह कुल हुआ अस्पताल नजदीक है, कहीं कुल दिखाई लियो। अरे हाँ, अभी उमिर समय है, के जाने दयू दई दिए। अनाए कदो कहूँ मानता वानता मान दियो, उहो अजमाई लियो। उहो कुल अजमायन, अब वह डॉक्टरिये रहि गा है, ई कुल कई चुका है। अब वह एक्कै चारा है, कौनो डॉक्टर बढ़िया दिखाई। हाँ तो दिखा सुना लो भैया। ए अम्मा। भौजी, पाए लागी। खुश रहा भैया, बैठो भैया। नाही, कब से ही बैठे रहन, अब जात है घरे, हमार दुल्हनिया गोरत हुई। अच्छा तो जा भैया। कुकुरा काटी तो नाही? नाही भैया, कटहा नाही है, जाओ। अम्मा हो, अरे हमरे छोटकी बहिनिया आया है, पनिया पियावे का का बोलो हो, बिस्कुटवे भर बा, का देई? अरे तो का भा, कहूँ हलवाई घरे बियाह का हो के हरदम लड्डू बतासा मिठाई धरा होई? जातू ना दे देतू है बिस्कुट, बिस्कुट माई मीठा हुए। अरे तो अम्मा जवान जुहान बहिन ही, कौन कही लड़िका ही कि ओका बिस्कुट पकड़ाई दी? अब का बोले, अब ब्याह गौन करे लायक हई, अब पहली पहलौठी अब जान लो कि अब जान लो उनका लास्ट है, ओकरे बाद तो अब की तो ये तो ब्याह थोड़ा नहीं है। तो जाओ तोहार बहिनिया जौन मिठाई लाए हो, दे के उल्टे पनिया पियाई दियो, कह दो गर्मी है, खराब हो जाई, खाई लियो, ये कह के जाओ पियाई दो, जाओ। अम्मा हो, बहिनिया हमार कुछ ना लाए पाए बा, अकेले आई, वो बेचारी वरहन देत रही कि मने जीजक चौराहो तक नाई पठाई दियो कि आने चला आवे। अब के हुआ तो यहाँ से आधे दूरिया आने चला गए तो खरीद लावे के मुड़े धरे अपन लाई से झरवा। जा दादा, शर्मो नाई लाग, जवान जुहानी है। उल्टी के जवाब नाई दे पाई थन का हम। ये तो जौने पावत ही कुल कहत चली जात ही। यह हुआ, पतोह लिहाज करे, तो सास जौने पानी तौने बकत चली जाएगी। अब जो पतोहिए वही बतिया जवाब देवे लागे कि पहले आपन देखो कैसे सब करत हाँ, तो बस उसे ये कह दिया बड़ी लड़ाका आई। चुपाई मार के सुन लो, गुटुर गुटुर सहो, तो नीक रहो। का हरिया मुँहा कई के शिकायत करत हू सबसे? अरे नाही अम्मा, कुछ नाही, जात है बिस्कुट बस पिया दी था, जात है। जा तू ने का सोरा ना कहत जात है, मने जान पर बिस्कुट जहर हुआ। पी लो, पी लो बहिनी, पी लो पनिया, ना तो बिस्कुटवा मेहरा जाई। आ दीदी, हमें तो तोहरे एसिए में मजा आवत रहा। हुआँ रहन बैठाए रहियो, तो पियसिए नहीं लाग रहा। हाँ, तो का करी, अब लइटिया कट गई, नहीं वहीं पनिया पीती हूँ। अरे, वो हमारे तो हमरे पियसिए ना लागत। कहाँ लागत रहा पियास? जैसे बहरवा निकरे हम, कटा लइटिया, तैसे पियसिया लाग। हाँ, तो ई तो हइये है, जब तक एसिया में रहो, तब तक पियास नहीं लागे खाए। पियसिया लगबे नहीं करत हमा। हाँ, खाली मुतास लागत है। ए दीदी, अच्छा पी ली पनिया, तब फिर चला एसिया में जब आई जाए लइटिया। अरे चलो, चलो, तो का बजाओ, 1 घंटा सोई जाओ, जो आई जाए लाइट अब। गंगम लइटिया तो उतना ना रहत बरोबर। कटा करत है, कटा करत है। खा ले, खा ले बहिनी, खा ले, बिस्कुट नरमाई जाई। ला, अच्छा खा ले, इतना दाई कहा थी। आव, आव, दौड़ चल, दौड़ चल बहिनी, आई गए लइटिया, आई गए, चल एसिया में सूता जाए। हाँ, हाँ, चल दीदी, चल, दौड़ता आई था। कहूँ दौड़ी? आई गए दादा, लइटिया आई गए, अब जियरा जुड़ाई जैसे एसिया में चला जाई। अरे हमारे दीदी तोरे के यहाँ बहुत मौज है सही। ए, कहाँ, कहाँ हो दोनों जनी भागत हो? अरे वो अम्मा का बोला ना, हो हमरे लोग जैसे एसिया में जाए थे तैसे लइटिया कट जाता, फिर आई था बाहर माने के लिए था, फिर जैसे जाए था कट जाता। आज बड़ा आँख मिचौली करे हा लइटिया, तब अब की फिर आया, अब भागा के कहा के चलो दादा जुड़ावा जाब, किया 1 घंटा रुके। हाँ, अम्मा चलो आपको आराम कर लो वहीं। तनी हम आराम तला बनाई है, जान पर से बिजली के बिल ना आई, इतना आदत खराब करती हो तोहरे लोग, दौड़ के एसी में भगत हो फर्र से। कोठरी में ताला लगाई दिए है, बड़ी एसी वाली है। दुनिया भर बिजली के बिल बैठी बनाए दिमाग लागत है। अब का होई रे बहिनिया, बूढ़ा तो ताला लगाई दिए एसी वाले रूम में। ए दीदी, रहे दो ना, बवाल करो अपने घर में। चलो हम पेड़वे तरे कहूँ बैठ छाँय लिया करब। अब आज से हम एसी में सूते बैठक ना कहो। आओ चली वहीं खुले में बैठा जाए अलंग। चल तब का करी? हाँ, हम जहाँ लिखाई हम वहीं बैठ लिया। ओ दीदी, हमें तो लागत है जैसे हम आए गए तोहरे बूढ़ा हमें देख के साथ ही। कान काहे जब नात बाती कुल मेर रहा तो तेकरे के ना जाए मन कहा तात पछतात है। नाई रे, ये मेर नाई रही हमरे बूढ़ा। पता नहीं काहे ऐसन बोलत ही। हमरे लोग से अपने पतोहन से वो बहुत खुश रहेनी। तो तोहरे लोग पतोह हो काम धाम करत हो तो खुश रही हैं। हम नात बात होई बैठ के खाए आए तो हमसे काहे खुश रही हैं? हमरे आए और उनका खर्चा बढ़ा है तो हम निक लागा बन है। हमरे तो यह डर लागत है कहूँ हम होक ना ऐसे सास मिल जाए जैसे तुम्हें मिली ही। नहीं, बेकार नहीं हमरे बूढ़ा, लेकिन पता नहीं उन्हें का होए गया, हमरे समझ में नहीं आवत है। भाग अच्छा हटा ना दीदी, मठंगा दे सोई। हाँ सोई जा, जहीं हम तकिया ले आई। जा अच्छा ले आओ। हाँ, यही थोड़े देर हवा बयार खाब, तब जब दिन बैठी तब चला जाए घर के ओर। ठीक है, लाई था। ए अम्मा, का बोले, हजून तरकारी वरान बा, पैसा दे देती तो बजरिया से घपालू जात बाटे तो उनसे कुछ मंगाई ली। अरे दादा, हम तो यह कहित बाटी, कवन सा इतना नाई, एक रोज तरकारी है तो मार पहाड़ बनाई दियल करत थियू। हाँ, घर मा बेसन है, कढ़ी बनाए डारो, चना है, नाई चनवे भिगोई दियो, चनवे के तरकारी आलू मेरे बनाए डारो, नाई सोयाबीन है हमरे घर मा, अभी कुल तरकारी नाई हो का? ठीक, अच्छा। हाँ, तो वह जाओ कढ़ी सढ़ी बनाए डारो, नाई सोयाबीन भेज दो, आलू मिलाई लियो। मुँह फुलाए चल दी। चली हमें नाद बांध के आए, 8 रोज से बैठी हैं, जाए नाव नाई लेती। हुआँ हम बढ़िया बढ़िया पकवान खवाए, वही 1 महीना रुक गया। इहो, बिहान बाबू हम चली जाई था ना, हम कान कहे असमेर अच्छा नाई लागत, हम तो आग पछताए थे, बाबू तोहरे बूढ़न नीका नाई लागत है। और ये मेर का हम रह नाई पाए नाते बाते में, बिहान हम चली जाओ ना। अब आज बप्पा लगे फोन कर देबे कि बप्पा हो बिहान आधे राही चलाओ, हम वहीं ले लिहो। जान लो तू बहिन रहो, तार मुँह लागत रहा, भेटाए लिहन तुमसे होई गए। बहुत दीदी के आवे आवे करे रहन, हमरो सब बुताई गए। अरे काहे तो अभी रुको बहिनी, कौन सा? नहीं दीदी, हम जबरदस्ती ना रोको ना, अब मनो नाई लागत बा हमार। हाँ, नाई अच्छा लागत है, पता नाई काहे ऐसा का जब मुँह फुलाई ही हरदम सास हरदम नखुराई बोलत ही। अच्छा तब ठीक है बहिनी, जब नाई मना लागे तब पाने बनिया हुआ वाली हाल है, बाजार नाई लागत। चलिए जाओ तब का कही और। हाँ तो दीदी कल हम चली जाबे। ठीक है तब। या अम्मा बाहर अथियो? बाहर टारी बहन, ई का? ई जात ही का तोहरे बहिन? हाँ अम्मा, हमार बहिनिया जात बा। ऐसन करो ना अम्मा कि कपड़ा लत्ता तो वैसा नाई दे पान, तो ना होता कर बार बिदाई सुतारिया कही दियो, आधा घंटा बैठ जा चौराहा पर से कह दो बुढ़ऊ लई आवे समीज सलवार, और नाई तो ना हो तो 1000-2000 रुपया दे दियो, लई ली राहिम। अरे मने हम बौरान हई। का हो अम्मा, का हो कहियो? अरे मने बहिर हियो का, हलो जोरे कही था। मने हम बौरानी बाटी, अपने बल पर रुखे अपन बहिन आने ही हयू। तो जौन आटे जोरे दई के पठाओ। अब हमसे कहबू बूढ़े जो कै रुपया हम कमात है, उनके विदाई करी, चली सूट मंगाई और बैठाई आधा घंटा वन्हा। अरे हे हमारे दीदी, बवाल ना करो अपने घर में, हम नाई सूट उट लेब, हमरे सूट के कमी नाई है। रह जो, हम कति सूट उट कति का करे काहे लागू? का करब सूट पहिन के, 2-4 महीना बाद हमार बियाह होई, जौन घर में धरे है वह नाई फाटल अभी, ना पुरान होत है। अरे तो बहिनी, 2-4 महीना बाद वैसे तोहार बियाह गौन होइ जाई, मान ले जवान जुआन है, हुआ है तो तुम्हें ठू सूटो भरे ना हमरे औकात है। कहो अम्मा, नाई बोली थे तो नाई बोली थे, नाई बोली थे तो मने जौने पावत तौने। मने बताओ, तहार बहिन आवे तो तू बढ़िया देसी घिउ का लड्डू खवाओ, हेसी में सुताओ, और फल फ्रूट मंगावत रहो, अलगट्टे खवावत रहो, दूध खौलवा खौलवा गाढ़े पिवावत रहो। तहार नतवे नात हुआ, तहार बहिनिया बहिन हुआ, हमार का हुआ? अपने नाते दियई तो तोहरे दुनिया भर के जांगर होइ जात है, दुनिया भर पैरुख होइ जात है, जान पता कितना धनवान ही उड़ाए रहत हो, और हमरे नतवन के आई तोहरे खुफी पड़ जात है। बताओ ले हाल सोचे भरे खाए, पतुआ करे तो बहुत नीक ही, बउरही बन के तोहरे नाते बाते संभारे, सेवा करे तोहरे जे आवे नैहरे से, अपने दाई बेचारिन के केवाई जब तहार मुंह बना रहत है। अब हम जाने अम्मा तू कितने पानी हुई, हमेर के सास बड़ी खतरनाक होती, अपने काहे खुश रहबू, हमरे केवाई तो मुंह फुलाइबू। जोगत रहन, जोगत रहन, सोचत रहन कि चलो हम अम्मा के नतवा बतवा जानी था तो अम्मा हमरे नतवा बतवा जानी है, समझिए। हियाँ देखी तो दादा, तू सोचत कि बउरही बन के हमरे नतवा बतवा सहेजे रहा है, सेवा करे, मने अब हमरे के दाई तोहरे बालन से बात आवत है। ए बाऊ दीदी, तोहरे सास पतोह लड़ो यहीं, हम जात हई, जात हई दीदी, जौन हम भूल चूक क्षमा करो ना को मान लियो। चली हमार बहिन, होई के जीव के ठंडक। कहो अम्मा, तोहरे बहिन के दाई हम गए हैं 1000 रुपया उधार लेके आए हैं, और खूब बढ़िया महंग साड़ी अपने नैहर के ठोनी बनावल 1500 के दिया ना। का करे दिहे रहू हो, का करे दिहे रहू? हम कोनो कहे गए रहन का कि हमरे बहिन के साड़ी दे दियो और रुपया दे दो उधार लाग? बउरही बनी ऐसे दिए ही और करी तब तो बड़ी नीक पतोह, बड़ी नीक पतोह, तार बहिनिया अम्मा बखानत रही। और एक चीज सभे जान जाओ आज से, जब सासु हमरे सासु घत कराए तो उनके साथे खुल के ऐसे बोलो जैसे हम बोलन। ये जो केहू बिटिया हुए बुद्धिमान ही धरती उतरी ही बुद्धिमानी लेके, तो हमरे लोग केहू बिटिया हुई बुद्धिमान ही बुद्धिमानी लेके उतरी ही धरती। इतना तो नहीं सहे था दादा कि इनके लोग के दाई बकुर ना खोलो, बउरही बन के करो सेवा, डांट चियारो, झूठो हंसो। हमरे लोग के केहू आ जाए तो मुंह बना रहे, चमन्नी बचावा। बहिन हमार चली गई से, हमरे ही नाई खलत है, गए तो गए, कोनो बात ना है, चलो आए रही, कोनो कपड़ा बिना मरी नाई बा, लेकिन देखो ले, कैसे जाने क्या लोग, मने बताओ, ससुरे के मने इतना खतरनाक हो जाए, पतोह कैसे रहे बेचारी। जाओ मरो, धरता खाही का तोहरे नैहर मनइन के। हाँ, गई मोटासा तो गई, 10 मीटर कपड़वे लागत हाथी असी।